नाना, आवा हाली हाली। बाबूजी प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा, दूधौ नहा पूतौ फला। हे माई बगल हो, हमहू नाना गोड़वा धइली। गोड़ लागी नाना जी। जुग जुग जिया हमार कल्लू नाती, जुग जुग जिया। अरे बहिनी, कहाँ यही बरखा म तू आज बहिरी आए परिउ? हे दादा, अब स्कूल खुले वाला बा, हम कहेन पढ़ाई चालू होइ जाए कलुआ के, त जायु न पाउब। अब पानी बरसे शुरू होइ ग बा, त धाने के बैठुआरी चालू हुए वाली बा। हम कहेन यहरी भिराई जाब खेती बारी में, लड़के पढ़ाई लिखाई में भिराई जइहें, त मौका न मिले आवे का। वही के मारा हम कहेन, चली दादा का हाल चाल ले आई, तिनची तबियत पानी देखी आई, का हाल समाचार बाय। बड़ी जोर मोह लाग गए रही दादा तोहारी। अरे बिटिया, मोहाय तो हमहू गा रहन है, भले चली आयो। अरे आवा हमार कल्लू नाती, आवा बैठा खटियावा पे, खड़ा काहे हया? आओ बहिनी आओ, आवे बैठ तहूँ, थकी गए हो अभी पैदल आवत है। कहाँ दादा पैदल वतनी दूर से आई पाउब, बसा से आयन है, यही चौराहा पर से आवत है पैदल। अरे बहिनी, तब कहाँ तू यक्का पारा का नाई चलती रही पैदल, वतनी दूर चौराहा पर से पैदल आए हो तो थकी नहीं गई होबू। बैठ बहिनी, बैठ, सुहताई ले। ए नाना, चौराहा पर से तोहरी ताई गरम गरम इमिरती लाई है, अब गरम गरम जलेबी खा ले, नहीं सराय जाए। अरे हमार कल्लू नाती, का तू परेशान हुए लाग्या? नाही दादा, खाई लिया, हम जानी थी तुम्हें इमिरती बहुत पसंद बा, यही के मारे हम इमिरती लेके आयन है। खाई लिया दादा, खाई लिया, बाजारी से लेके आए है, कौनो घर से ना बनाए के लेके आए है। अरे हाँ बहिनी, उ तो ठीक है बाय। अब हे दादा, देखत है एनहन बीचे ढेर दुबराए गया। अच्छा भवा हम फलव लेहे आयन, देखा हम फल लाए आए है एक टोकरी, आ यही मा से रोज खावा किहा सबेरे। हाँ। अरे बिटिया, का करे तू पैसा खर्चा करे लागी वन्ना से? तुहू दादा, का जानी का रुपया पैसा के बात करत है। हाँ नाही त। तू ले बढ़ के बा रुपया पैसा? बतावा। ए नाना, हमार पापा ढेर के पैसा कमात है। हाँ, गद्दी गद्दी हमार माई धरे बा लुकवाई लुकवाई। वही रजाइया तरा धरत है। हमार पापा मांगत है, त हमार मम्मी देबे नाई करत। कहत पैसा चुकी गा। आ वही रजाइया भर भर धरत है कुल। हम देखे रहन एक दिन। तब हमार पापा फिर से एक गद्दी रुपया लाके दिया थे मम्मी का। कलुटाऊ नहीं के तहार चारी वरिया नजरिया रहत है। कहाँ से तै दिया खिले है रे? बड़ा उजड्डी बाय दादा, बहु उजड्डी बा। जबले 10 रुपया पाई ना जात, ऐसे रिरिया करत है। आ कहे कि हमका न देबू पैसा तो दादा से बताए देब जौन रजाई में लुकवाई के धरे है। तब का करी दादा, मजबूरी में दिए के परत है। अरे बहिनी, तू एकदम गजब हयू। पैसा बैंक में जमा कइ दिया करा, का रजाई में लुकवाए उकवाए के धरा तू, कहूँ मुसरी फुसरी काटी डारे। अरे दादा, तू जानतिया ना कि बैंक के फैंक के चक्कर में जाए पड़े। जा एक दाईं लाइन लगाए के जमा करा, एक दाईं लाइन लगाए के निखारे जा, वही में दिन बीत जात है। वतनी दूर जा भाड़ा किरावा खर्चा कइ के, यहले भले बा रजाइया में न धरे रहे, जब मन कहे तब निकाल लिए। अरे बहिनी, तहूँ अपने माइन के सहुरवा पाए है। आइ गई बापे का कान भरे। हैं, पहुँची रहथिन महीना में चार दाईं। माल पानी त तगड़ा लइके आए हैं। चली हमहू तिनची भेंट कइली। अरे दीदी, तू कब आयो? अरे भौजी, कहाँ गई रहे तैं घर छोड़ के? कब बस त हम आए के बैठी है। अरे दीदी, चली गए रहन कंडी खड़ियावे। वही स्कूलवा पर से तुहे हम लखाती रहन है। हम इहे कही कि का जानी हमार दीदी हुए जाती हैं। मुला नीक के चीन्ह नाई पायन है, पछवा से त देखन है। अच्छा, अच्छा, स्कूलवा तू ही रहू कंडिया खड़ियावती रही हो? हमहू देखन है तुहका। हमहू सोचन का जानी हमार भौजी हुए कि चटकीलिया हुए। अब भेंट लिया जाए भौजी, थोड़ी का आवा। और भौजी भले रहे है? हाँ दीदी, हम तो भले रहन। आपन बतावा, तू भले रही हो? हमहू भले न हई रे भौजी, जैसे बीत बिताए जाए वह जान लिया भला बाय। मामी जी नमस्ते। अरे रमवा हो रमवा, हमरे कल्लू भैया आए हैं। खुश रहा कल्लू भैया, खुश रहा। खूब नाना का सेवा करा था या। अरे भौजी, कलुआ बहुत मोहात है अपने नाना का। हरदम कहे, "मम्मी चला नाना खिया, मम्मी चला नाना खिया।" एकर बस चला त रोज पहुँचा रहे नाना खिया अपने। और या तो औते काहे ना का केहू रुआ बा दीदी। त चला दीदी घरा में कुछ जलपान वलपान करा। अरे भौजी, अबहीं चौराहवा पर से दुई गिलास मैंगो जूस पी के आवत हई, पियास उआस नाई लागी बा। अरे आज घमाए कहाँ होत बा, देखती नाई है, पानी बरसत बा, बदरी भई बा। अब यही बैठी थोड़ी देर दादा से बोली बतलाई ली, तब वही लागे अब होए जवन होए। खाई लिया दादा, खाई लिया इमरतिया, ना सेराई जाए अब्बे। अरे बहिनी, अब्बे खात है, अब्बे बहुत जरत ही बिया। लिया ले, गरमाई गरम त नीक लागत है, तुहू का जानी कब सेराई जाए, सेराई जाए। अरे तुहू दीदी का जानी का परेशान होए लागियो, या का कुल का करे लावे लागी हो। अरे भौजी, हम कहन लेहे चली दादा की ताई, दादा की इमरती बहुत पसंद बा, खाई लेइहैं आपन। अरे दीदी, ई ना सोचा कि तू नाई रहतू तो तोहरे दादा के देखे भाल हम नाई करीत। तीसरे चौथे हमहू मंगावा करी थी बजरिया से इमरती। इमरती भई, समोसा भई, जलेबी भई, जवन जवन इनकर मन कहत है बाबा का कुल मंगाई के खवाई थी, पूछ लिया चाहे। अरे पूछे का बारे भौजी, खवावत पियावत है तो अच्छी बात ही ब्याय। नाही दीदी, बाबा के हम बराबर ख्याल रखी थी, बजारी से फल फ्रूट मंगावा करी थी, चुकाई नाई पावत, एक ना एक चीज मंगावती रही थी। अरे दीदी, तैं कब आई? हाँ भाई, की है आवत है भैया, थोड़ी के देर भवा। मामा नमस्ते। अरे हमार कल्लू भैया आए है, खुश रहा भैया, खुश रहा। और हो राजू, तुम तो ईद का चांद होई गया। हर दाईं छुट्टी मा आवत रहा, एक महीना रह के जात रहा, अब की देखाइन नाई पड़ा। अब की हम चला गए रहन अपने बुआ खिया, हमार बुआ आई रही, हमका लिया ले गई ही मामा। हम कहन हम अपने मामा खिया जात, कहिन नहीं अब की हमारे खिया चला, तो हम कहन चला फिर तोहरन खिया चली। अरे भैया, इनका घूमे में बहुत नीक लागत है। हाँ, आई रही इनके बुआ ना, छुट्टी भई रही 10-15 दिन के, आई रही 10-15 दिन रही ही, तो एनहू के लिया गई। कहीं कि अब की आम वाम बहुत जोर फरा बा भौजी, पठाई दिया, खवाई दी, लाई, चले खाए पियावे तिनची, गेद गेदहरा हुए। हम कहे लाई जा तोहार भतीजा हुए, कहाँ हम रोका थई, तो वह चला गए रहे भैया अब की हुआ, अपने बुआ खिया। हाँ, तबे हम कहे कि अब की छुट्टी में हमरे कल्लू ना आए। का रे दीदी, ई कुल का तैं लादी फान के लइके आए है? अरे कुछ नाई भैया, आवत रहन तो वही चौराहा पर से हम कहन लावा दादा ताई फल वल लेहे चली, और दादा की इमरती बहुत पसंद बा जानते हैं, तो हम कहन लावा लेहे चली, दे दी दादा खाए लिए। का रे दीदी, दादा खाए पिए खिया कमी बा? दादा के हम एकदम खवाए के अकच्छ केहे रही थी। पूछा अपने भौजी से, दूसरे तीसरे 5 किलो 10 किलो आम लाई के गांजे रही थी घर में। सेव, संतरा, अंगूर, मौसम्मी कुल सरी सरी जात है, दादा खाबे नाई करते। कामे पर से लौटे लागी थी तो एक आइटम जरूर लेके आई थी, चाहे समोसा लेके आई, चाहे वड़ा पाव लेके आई और चाहे कटलिया सा लेके आई। हम कही थी जय दिन यहाँ तय दिन दादा खवाए पियाए के टन्न केहे रही। चला भैया, इहे तो हम चाहत ही रहन है, दादा के देखभाल करत है, अब हमार टेंशन दूर होई गए। अरे दीदी, ई तो बाजारी सजारी से जवन आवत है तवन अउबे करत है, अब घरहू हम चूकी ती नाय। हाँ, बाबा से पूछ पूछ उनके मन का आइटम बनावा करी थी, दूसरे तीसरे पकौड़ाया, पकौड़िया, सहिनाया, रिकवछिया, फुलौरी कढ़ी कहि दइहैं, फुलौरी कढ़ी बनाई दी। अब खीर खाए के मन कहत बाबा का खीर बनाई के दई दी थी। बाबा के सेवा में 1 परसेंट कमी नाय करी थी दीदी, इहे जान लिया। हम अपने सग बाप से ज्यादा सेवा इनके करी थी। नहाए धोआए के एकदम चमकाए रही थी, इहे जान लिया। एक डिब्बा शैम्पू मंगाए है 250 का, वही लाए बार धोआई थी बाबा का। और लुंगी, कुर्ता, गौछा कुल धोई धाई के एकदम नील दई के प्रेस कई के एकदम चमना चमन किहे रही थी। मुला दादा के धोतिया तो एकदम चीकट भई बा, जैसे महीना भर से नहाए न हुए। बरवा में जट्टा परा बा, बटुरी गा बा ठावे ठाव। गौछवा एकदम मैल होई गा बाटे, जैसे जमपट परा हुए, 6 महीना से धोवई नाई बा जैसे। हमका तो नाई धोवा धावा प्रेस करा देखात बाय। अरे दीदी, जानतू नाई, बाबा गेदहरव ले बेहद दया है। हाँ, जब खात है ना, खाए वाए के गेदहरवन खान पोंछ लिया थे वही अंगौछावा में, कुर्तवा उर्तवा में लगाए लिया थे। अब वही कल यहाँ पहिरी ही, अब आज खाए पी के एकदम कुल चपोड़ी लिहे हैं, वही से गंदा देखात बाय। अब आज वही नौहाए कहाँ है? अब कहने तिनची घम घम हुए त नौहाई, आज पनिये बरसत बाय। कहन अब पनिये में नौहाई दी, अब जड़ाई जाई हैं, यही मारे वही नौहाए ना है। अच्छा, हाँ दीदी, वह बतिये रही। अरे दीदी के कुछ खवायु पियायु कि बस खड़े खड़े बतलाती नहीं है? कहा तो है दीदी से चला कुछ खाए पी लिया, लेकिन ये कहती है अपने दादा से बोलब बतलाब तब वही लागे खा पियब, बोल बतलाए लिए दादा से अपने पहले। इमरती उमरती लाए हैं खवाई दिए। वैसे बाबा ताई रोजा इमरती मंगौबे करी थी, का बाबा इमरती खाई हैं, उनका मन भर के बतावे ना छुआता है देखा। हाँ, अरे भौजी सही कहत है, तब तो खाता ना आया है दादा। हम ना जानत रहन हमार भैया भौजी हमरे दादा के तनी सेवा करत हैं। भैया हमका बहुत खुशी भई कि तोहरे दुनो जने हमरे दादा के बढ़िया से सेवा पाती करत हया। इहे जानि लिया हमरे मन का टेंशन दूर होइ गए। अरे नाही दीदी, अब के बाय दादा के, हमरे दुनो जने त हई, एकलौता बेटवा हई। अब तू अपने घरे दुआरे होइ गयू, हमरे दुइ जने ना देखा भालब त के देखे भाली? हाँ भैया, उ तो हइये बा। मम्मी, फोन बाजत बा तोहार। का जानी के सत्तियार बैठा रहत हरदम टनटनाई दियत है। हाँ, नाही तब नैहरे आवा तब ना सकून बाय। अरे दीदी, उठाई लिया, कि जान जीजा फोन करे हुए। अरे वही तब और सत्तियार बैठा रहत है, जब बना तब टनटनावा करत है। हाँ, बजावे दिया वैसे। अरे उठाई ले दीदी, कौनो इमरजेंसी काम ना हुए। अब कौन इमरजेंसी काम भैया, हरदम उनका इमरजेंसी रहत है। हाँ, नाही तो नैहरे पहुँची ना, बस तुरंत उनका बलौआ आवे लागत है, चली नहीं आवा, बस चली नहीं आवा। अरे दीदी, उठाई ले, कौनो जरूरी फोन ना आवत हुए केहू दूसरे के। हाँ, देख लिया दीदी, देख लिया। हेलो, हेलो, आप कल्लू की मम्मी बोल रही हैं? हाँ, हम कल्लू के माई बोलत हई। तू के हुआ बहिनी? अरे, मैं उनके स्कूल की प्रिंसिपल बोल रही हूँ। अरे मैडम जी, good morning. Good morning, good morning. कहा मैडम जी, कौनो जरूरी इमरजेंसी रही, फोनवा काहे करे हई? अरे, आज स्कूल खुल गया है, तो कल्लू कहाँ है? स्कूल क्यों नहीं आए? आज पेरेंट्स मीटिंग भी है, आपको भी बुलाया गया था, आप भी नहीं आई स्कूल में। अरे मैडम जी, हम तो भुलाई गए रहन, हमरे ध्यान ही नाई रहा है, नाई हम पहुँच गए होइत। तो सब लोग आ गए हैं, अभी आधे घंटे में मीटिंग शुरू हो जाएगी और आपको आना है, बहुत जरूरी काम है, जल्दी से आप आइए स्कूल में। ठीक है, फोन रखती हूँ, जल्दी आना। अरे मोरी मैया, तब नाई त अब बनी। का भा रे दीदी? आज कलुआ के स्कूल में मीटिंग रही भैया, और हमरे ख्याल ही नाई रहा। स्कूल में से बलौआ आवत बा, अब हमका जाए के परे, बड़ा जरूरी काम बा। अरे दीदी, अबहीं अउती निहायो, कह दे हुआ तू कि हम नैहरे गए हई, आई न पाउब। अरे नाही भौजी, ना जाब त तोहरे नंदोई बहुत बिगड़िहैं। कहिहैं तोहरे भरोसा छोड़े हई गेद गदारन का पढ़ाई लिखाई, त तू नैहरे उड़ती अहा। हमें जाना जरूरी बाय। चला कल्लू भैया, तोहरे स्कूल में से बुलौआ आए बाटे, चली देखी कथू ताईं बलाए हैं मैडम जी। अरे बहिनी, अबहीं तब आई, तुरंत भाग जाती है। अरे दादा, काहे तू टेंशन लेहे हा? भैया भौजी यहाँ ना तुहे देखे ताईं। आई ऐसे आपन आवा जावा करब, हमहू हाल चाल लेत रहब। अब जानते हैं लड़कन का पढ़ाई लिखाई बहुत जरूरी बा आज के जमाना में। पढ़ाई लिखाई कमी ना होए के चाही। अब जाए ना इनका पापा बिगड़बो करिहैं, कहिहैं कि बलाए रहिन त काहे ना गई हो। ठीक बा फिर बहिनी, ना रुकबू त फिर जा। अरे दादा, तू काहे उदास हुअत हा? हम फिर आउब कहियो, ऐसे घूमत टहरत चली आउब। नाना जी प्रणाम। खुश रहा हमार कल्लू नाती, जुग जुग जिया। हाँ, दिन दूनी रात चौगनी तरक्की करा, पढ़ लिख के अफसर बनी जा। उ त हम बनबै करब नाना, नाही त बड़की गड़िया में बैठाए के तुमका घुमाए के। हाँ कल्लू भैया, हाँ सही कहा। जा बच्चा जा, जा खूब मन लगाए के पढ़ाई लिखाई कर, आगे बढ़ा। गोड़ लागी बाबूजी। जुग जुग जिया हमार बिटिया, जुग जुग जिया। जा बच्चा, अपन घर परिवार संभारा, जा। जात हई दादा, फोन करब। हाँ, हाल चाल लिया करब और कहियो मौका मिले तो फिर चली आउब। ठीक बा बिटिया, जा। अच्छा भौजी, चलत हई, दादा के तिनची बढ़िया से देखभाल करियो। हाँ, हाँ, जा दीदी जा, बाबा के टेंशन न लिया, बाबा के सेवा पाती में कौनो कमी नाई करी थी हम। अच्छा भैया, चलत हई हम, और दादा के ध्यान दिहा। अरे दीदी, तू दादा के टेंशन ना लिया, दादा के कौनो चीज की दिक्कत ही नाई हुआ हियाँ। कल्लू भैया, आवा, हाली हाली चली, ना बसा छूट जाए, कथू से जावा जाए। चला हाली हाली, चला, चला। संभाल के जाए दीदी। अरे भैया, हमार टेंशन ना लिया, हम चली जाबे आराम से। जा दादा के देखा, दादा के तो तोहरे देखबे करब हम। हमार बिटिया केतना हमका मोहात है, हमरी ताई मिर्ती लइके आई रही, लवा खाई ली। हे बुढ़ऊ हे, हाथ ना लगाया, ना हथवा पकड़ के तूरी दियब। देखा कैसे मुँह फुलाए के बैठ गए, जैसे कल फुलानी में अघी। हे लावा हमें दिया, ई मिर्ती खाबा त पियत झरे लागे बुढ़ऊ। अरे तू सब जने तो लाए के दियते ना, अब हमार बिटियावा लइके आए बा तब तो हमका खाई दिया। कहत तो ऐसा है बुढ़ऊ, जैसे तोहार छीना कटत बा। कुछ खाइन का नाई पौत्या, जैसे कुछ देखाइन का नाई पौत्या। हे लावा हमें दिया, जलेबी मिर्ती खाइहैं बुढ़ंचू। बुढ़ाई गए आ जलेबी मिर्ती ताई ललाना है, चाहे पचे चाहे ना पचे। चुपाई मारे बैठा रहा बुढ़ऊ, जलेबी मिर्ती ताई ना लला। चले जलेबी मिर्ती खाए के बैठे, पेट खराब हुए, तबीयत खराब हुए, तो चली हम रुपया खर्चा करके इनका सुई दवाई कराई। जब जवन चीज ना पचे तवन चीज खाना करा। अब पकौड़ी अस गाल फुलाए खड़ा का वहा, फला उठाए के लौट्या ना। अरे रहे न दे तू दादा, खाई लेइहैं। चुप्पा उठा लिया ना, टकलवा तोहार फुआरी दियब, है नाही त। मोछिया नीचे कराई देहे है, लेकिन जबनिया तोहार ऊपरै बा अबहीं। का करिहैं तोहार दादा फल फ्रूट खाए के? पहलवान बनी है। जने दुइ चार खटिया और टूटे। दिन भर खाए खाए यही खटिया त बैठा रहत है। एक अरवा ना हिरकावे का ना घुसकावे का। लइके चला घर मा धरा, हम खाब, हमार गेदहरे खइहैं। टहली हम करी थी कि तोहार दादा करा थे? बात सही कहेउ मालकिन, का करिहैं बुढ़ौती में दादा फल फ्रूट खाए के, सरदी पकड़ ले, केला वाला खइहैं त। हाँ, त खड़ा होइके साइती ना बेचारा, फला जल्दी से उठावा और घर में लइके चला धरा, नहीं तो दुइ चार बार जौन बचा बा ना, उहे उखारी लियब। अरे कुल त उखारिन डाए हउ, ये खनवा के लगा स्टाइल बनाए है, वो उखाड़ लेवइया है का? अरे चला चला मालकिन, हम लइके आवत है। अरे दादा, तू काव करबा फल फ्रूट खाए के, केरा वेरा खाबा त सर्दी धइले। चल मालकिनिया, चल रे, हम लइ लिहन फला, चल। अरे कुल उठाई लइ गयू, रोटिया दइ दिया हमका, हम खाई ली, भूखी लागी बा। रोटी वोटी चुक गए बुढ़ऊ, अब संझा के बनाउब तो खाया। अरे अबहीं हम खाबइ नाई किहन, अमने खबवई चुकी गवा। चुपाई मार के बैठा रहा बुढ़ऊ, बिनौका होता तोहरे पेट में कटाइन पड़ी जात है। देखा तहाँ बरखा हुआ तिब्या, कहूँ बाहर भीतर जाए के गल्ली नाई ना। खाई लेबा त कहाँ जाबा? यही ले भले बा चुपाई मार के बैठा रहा खटिया पे, आराम राम भजा। कहो दुलहिन, अबहीं हम एक्को दाईं खाबइ नाई किहन, तू कहत यह खबवई चुकी गवा। कुछु होई दइ दिया खाई ली। अबहीं हमार लड़िका पढ़ के आए नाई है, उन्हने ताई धरे है सब्जी रोटी। अब्बे उन्हन अइहैं खाई लइहैं, बचे वचे तो तुहू के दइ दियब, ना ऐसे बैठा रहा मुँह लपेटे। और हाँ, अब चुपाई मार के बैठा रहा बुढ़ऊ, दोबारा गोहराया ना हमका। चली इनके बिटियावा जलेबी इमरती लइके आए बा, मजे से बैठ के गांठी कूलर चलाए के बुढ़ऊ राम राम भजें। गजब दिन देखावत हैं हमका भगवान। देख लिया गजोधर क माई, यही ताईं तू हमका छोड़ के चली गईउ। कहत रही बेटउआ के हमरे नीक के जियाया जोगाया, आज तोहरे बेटउआ के जियाए जोगाई दिहन, शादी बियाह कई दिहन, तो देखा हमार कौन हाल करत बा। कहत रही हम चली जात हई, पतोहिया आए तोहार सेवा करे, आ फूंका पड़े जाए। जब बेटवा सार ना पूछत बा, तो पतोहिया कौन गलती बा? उ तो दूसरे घर के हुए। नानी के घरे जाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। हाँ, नाना के घरे जाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। अरे दूध भात खाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। नाना की बगिया जाएंगे, खूब आम हिलाएंगे। जा मम्मी, मारू हमार कुल सपनवा तूरी दिहे। सोचे रहन नाना खिया चलत हई, नाना के भैंस लागत है, बढ़िया दूध भात खाबै रोजे। आ नाना के साथे बगिया जाब, नाना पेड़ तरे खड़ा रहिहैं, हम आम हिलाउब, आ दोनों जने धोए धोए वही आम तरे खाब, खूब मजा उड़ाउब। लेकिन तू एक्को दिन नाय रहे दिहु हमका नाना खिया। अरे भैया, आम तोहरे पापा से कहि दियब खरीद के लाए के दइ देइहैं, खाए लिहा। आ दूध तो बंधाए है तोहरी ताई, 1 लीटर रोज ली थी संझा सबेरे। तू दूध है नाय खाए पउते? अरे मम्मी, नाना खिया के दूध भात खाए के मजा ही कुछ है और बा। हाँ, हमार बच्चा उ तो हइये बाटे, लेकिन पढ़ाइया ज्यादा जरूरी बाटे। अब का करी, हमहू सोचे रहन रुकी जाबे 2 दिन, लेकिन तोहर मैडम जी फोनवा कइ दिही, अब तो जाना जरूरी हइये बा। चला आवा चली हाली हाली, नहीं बसा छूटी जाए। अरे दीदी, तै कब आए? अरे कजलिया के माई, तहू आए है? तुमका तो बहिनी और छुट्टी नाई मिलत कहियो नैहरे आवे का, आज कहाँ से नैहरे ऊपर आए पारियो? अरे दीदी, तै जानती ना, तहिका नाई पता बा, माई के तबीयत बहुत जोर खराब बा। काकी के तबीयत खराब बा? हाँ, बहुत जोर परेशान रहिन, जिला अस्पताल में भर्ती रहिन 4 दिन, त उहे आयन है, गए रहन अस्पताल में अपन 2 दिन हुआँ रहन, तब छुट्टी भई त हियाँ चली आइन, त हम कहन चली 2-4 दिन सेवा पाती कइ दी, तब वही लागे जाई। अब एहरी लड़िकन के स्कूल खुल जाए, धान वान बैठे लागे, त कहाँ मौका मिले? हम कहन यही लागे रहि ली, तब वही लागे जाई। अरे बहिनी, आए रहन हमहू दादा का देखे, कहन जाई एक आध दू रोज रहि ली, तब के इनके सबका स्कूल स्कूल खुल जाए, धान वान मरे तैयार बाटे बियरन बैठे लागे, त कहाँ मौका मिले? ओहे तो हो दीदी, घर के भरम जाल से कहिया छुट्टी मिलत है। बड़का दादा परेशान है का दीदी? नाही बहिनी, परेशान वरेशान ना है, ठीक है। वैसे हम कहन जाई हाल चाल लै आई, देखी सुनी आई। नाही नाही दीदी, भले करत हू, चली आवत हू मौका निकाल के। बड़की अम्मा तो है ही नहीं, बड़के दादा जबले हैं तबले आवा जावा करा। जबले बड़का दादा हैं तबले तोहरा नैहर बा, तब के भाई भौजाई के कही हुआ थे। अरे नाही बहिनी, हमार भाई भौजाई ऐसा ना है। जब हमरे दादा के इतना बढ़िया से देखभाल करत है, सेवा पाती करत है, तो हमका भला छोड़ी देइहैं? दादा चाहे रहिहैं चाहे ना रहिहैं, हमार भैया भौजी हमरे मान जान मा कमी ना करिहैं बहिनी, जानिउ काजल का माई। अरे दीदी, कब आयो और कब चली जाती यहाँ? लिया ले, पुलपुलवा का माई आए बाय। का बहिनी, तू कब चली आयो? तू तो कहा तू हमार बूढ़ा वही ना देती। अरे तो दीदी, बूढ़ा तो झगड़ा कई के आए हैं अब की, तब आवे के पाए हैं। बुढ़िया के बरा ओरा उखाड़ के चली आए का रे पुलपुलवा का माई? मारा दीदी, मैं सास हुए की डाइन। मारिन एक्कै साल में हमका एकदम अघोआई दिहिन, जीव उबियाई गा रहा हमार। जब से गउने गए हई, तब से नैहरे में गोड़ धरे के रोजी नाई किहे हैं। होली में कहन चली जाई अम्मा, कहिन नाही, होली तो ससुरे के त्योहार हुए। हम कहन अच्छा ठीक बाटे, दीपावली में चली जाब। दीपावली में कहन चली जाई अम्मा, कहिन दीपावली ससुरे मनाई जात कि नैहरे में जाती है हुआँ दिया बारे। हम कहन अच्छा चला ठीक बा, दशहरा में चली जाबे। दशहरा आवा, कहन अम्मा चली जाई, दुर्गा उर्गा पूजा देख ही आई अपने नैहरवा, हुआँ रामलीला वामलीला हुअत है। कहिन नाही, हुआँ घुमंडा मारे नाई जाए के बाटे। जबले बियाह नाई भरा बहुत उड़ी लिहिउ, अब हुआँ उड़े नाई जाए के बाय। कहिन सावन में जाई उहे एक लागे। हम कहन चला ठीक बा, सावन में चली जाब। तब के दीदी एक दिन फोन गा, और हमार भौजी फोन किहीं, कहिन कि छोटकी बच्ची बहुत जोर परेशानी है, भर्ती है अस्पताल में, चली आओ तू बहिनी, हम जाब तो गेदहरन का के देखे, गोरू बछरू के देखे, घर दुआर के देखे। अब तू अस्पताल में चली जा तू, तो हम हियाँ घर देख ली। बूढ़ा से कहन कि अम्मा ऐसे ऐसे दिक्कत बा, और हमका पहुँचाए दिया अस्पतालवा। त कहती हैं, का तू ठेका लई लेहे है अपने नैहरे के? तोहरे नैहरे में और केउ मनई ना आए हैं, तोहरे नाता रिश्तेदार और ना आए हैं, चला जाए। हम कहन हो देखा, यनकै बुढ़ंचा कै, जैसे त हमार माई दादा इनके खिया बेच लिहे हैं हमका। अरे तू तिउ त्योहारे नाय पठावती है, घूमे टहरे ताई नाय पठावती है, चलत बा, कौनो दिक्कत ही नाय न हमका। लेकिन हमार बहिन बीमारी बाटे, अस्पताल में भर्ती बा, तब तू न जाए दियबू। अरे बहिनी, तब काव किहू? अब भक्तू दीदी, हमरे एतनी कसी के गुस्सा चढ़ी कि एतनी जोर हमार देह बरी कि नीचवा से आग लाग ऊपरा जाए के बुतान। उठायन बैग, भरेन एक बैग कपड़ा। हम कहन बूढ़ा हम जात हई, जवन करे क होए कई लिहू। तब काव भा बहिनी, बूढ़ा त जर के अंगार होई गे हई। अरे दीदी, कहती है जाती है त अपन गेद गेदहरा लइके जाए। हम कहन हे बूढ़ा, हुआँ हम जात हई अस्पताल में, अपन अंडा बच्चा यहीं संभारियो। ना लइके जाबो करब त कहबू दुबराई गए, खियाई गए, पातर होई गए, करिया होई गए। हम कहन यहीं राखे रहा, खवाई पियाई मोटुआई। हाँ, चुपाई मार के चली आयन। एक महीना होई गवा, फोने फोन आवत है, फोनवा ही ना उठाइत। कहन लाई लिया मजा। हाँ, हगावा शौचावा वहीं अपन नाती पुआता, तब मजा आए बुढ़ंचा। अरे बहिनी गजब हयू, जैसे नान्हे पर रही वैसे अबही हयू। और का दीदी, सहै का कौनो लिमिट हुआ था, कौनो दायरा हुआ था। ई ना कि धई के एकदम मनई का दबाए जा, दबाइन जा, मरई लागे। अच्छा हमार छोड़ दीदी, आपन बताओ। कैसे आए रहे तुरंते चली जात है का? हाँ बहिनी जात है, यही कल्लू के स्कूले में से फोन आए रहा और बड़ा जरूरी बा, वही मारा चली जात है। फिर कहियो चली आओ, घूमत टहरत हाल चाल लिए। वैसे भैया भौजी हमरे दादा का बढ़िया से देखभाल करते हैं, उनका कौनो दिक्कत परेशानी है ये नहीं ना, कौन दिक्कत ये बा? का कहे रे दीदी, तोर भैया भौजी तोरे दादा के बढ़िया से देखभाल करत हैं? हाँ बहिनी, कहत त रहे भैया, भौजी कहत रही कि सेवा पाती कमी नाई ना, फल फ्रूट मंगावा करत है, तोहार भैया लावा करत है हरदम, और जलेबी समोसा लाई लाई दिया करत है रोजे, और रोजे कहत रही हम कहियो फुलौरी, कहियो पकौड़ी, कहियो समोसा, कहियो सहीना, कढ़ी, कुल बनावा करी, खवावा करी थी तोहरे दादा का। बहिनी कपड़ा वपड़ा छाँटा थिन, कहत रही इनके शैम्पू मंगाए है एतना बड़ा डिब्बा में, नहाए धोआए दी थी। तो वह हम कहन जब देखभाल होती नहीं बा त कवन टेंशन नहीं बा। अरे दीदी, तहिका धोखा होई गवा। तुअर भौजी तुअरे बाबू के साथे बहुत अत्याचार करती हैं। ई का कहत है बहिनी? हे दीदी, तुअरे हमरे कहे से विश्वास न परे। चल तहिका हम देखाई। हाँ दीदी, चल देखी फुरे बतिया हुए। अरे बहिनी, तू तो हमरे दिल के धड़कनिये बढ़ाई दिहू। चला देखी त। आवे दीदी, आवे, चली आओ, चली आओ। दुलहिन, ए दुलहिन। का बा बुढ़ऊ? तोहरे बैठे रहाई से नाई रहत है? अरे दुलहिन, जैसे उठ के गएन तैसे खटियावा काहे हटाई दिहू? दे दिया कम से कम बैठी, हमार गोड़ पिराए लाग खड़े खड़े। खटिया नाई, तोहरी ताई गद्दा बिछाई दिया बुढ़ऊ। अबही नवे पट्टा लाए के ओका बिनाए है, चली तुमका तूरे के ताई बिछाई दी। दिन भर वही खटिया पे लदा रहत है, भुईं बैठे के नाई मन कहत। चुपाई मार के यही भुईं में लोटा। अच्छा दुलहिन, रह दिया फिर यहीं भुइयां में बैठी जाबे, जब औंघाई लागे तो यहीं वाला के सोई जाबे। और का करबा, जब खटियावा न दिया त कहाँ बैठबा? अच्छा दुलहिन, बना हुआ दइ दिया, कुछ खाई ली, सबेरौ नाई देहे रही। बुढ़ंचू, जाइके गउँवा भर मा डंका पीटि आवा कि हमार पतोहिया खबई नाई देहे रही। बैठा रहा, लइके आवत। अरे हमरी मइया हो मइया, ई कलाबाजी करती हैं ये भतार काटव हमरे पीठ पीछे। हना लिया, ये एक रोटी बाँची बा, ये खाई लिया। अरे दुलहिन, सब्जिया दइ देहे होतिउ, बिना सब्जिया कैसे खाब? न कुछु करइ का, न धरइ का, सब्जी खइहैं बुढ़ऊ। चुपाई मार के सुखा रोटी खाए खुए खाई लिया, आ मुँह लपेट के वाला रहा। ना अब्बा इहा न पउबा, दइ दिया कुकुरा का, आ मुँह ताक के रहि जाबा। देखियो दीदी, इहै सेवा करती हैं तोहार भौजी। मुँह ताकि के त अब तू रहबो। अरे दीदी, भतार काटा, हमरे पीठ पीछे तू हमरे दादा क ई गति करती है। कहो दादा, आज तक तू हमका बताया नाहीं कि तोहरे साथे एतना अत्याचार हुअत बाय। उठा, आ यही लागे तू चला हमरे साथे। जबले तू जीबा तबले हम तोहार सेवा पाती करब, न हमरे बुढ़ऊ हैं न बूढ़ा हैं, कौनो टेंशन नाहीं न। आ एन्हन का यही लागे अपने जायदाद से बेदखल करा। आपन जमीन जायदाद चाहे तू दान कइ दिहा, लेकिन एन्हन का न दिहा। नाही तुहका देइहैं, हमरे सबका न देइहैं, तब वही ताई लइके जात यहाँ जौने कुल्ली खाई लिया। अरे जा रे मलिच्छवा, तोर नियत एतनी खराब बाटे, हमरे वैसे एतना खेत बारी बाटे, घर दुआर बा, हमें तोरे जर जमीनी जरूरत ही नाहीं। हरामखोर, मेहरी का गुलामी करत करत तू अपने बाप का भुलाई गया। अब चला यहाँ हमरे बिटिया का उल्टे बोले। अरे चाहे हम दान कइ दियब, चाहे बाँट दियब गउँवा भर मा, लेकिन तोन्हन के नाव एक्को बित्ता जमीन ना लिखब। देख लिहन तोहरे दूनों जने के, बहुत देख लिहन, अब ना देख पाऊ। चल बिटिया चल। चला नाना। अरे दादा, माफ कइ दिया, गलती होइ गए। हम मेहरारू के हम लागी गए रहन दादा, हमका माफ कइ दिया। अरे बाबा, तोहार बहुत गति किहे हई, लेकिन हमका माफ कइ दिया बाबा, अब ऐस गलती ना होए। कल हम दोनों जने निकल लिया हमरे घर से, जा, जहाँ बनाए हुआ वहीं रहा। अरे नाहीं बाबा, अरे नाहीं बाबा, माफ कइ दिया। अरे बाबा, माफ कइ दिया, अब गलती ना होए बाबा। भतार काटा नाही ता। ओ देखा, हमरे दादा के बनावा घर दुआर, जर जायदाद। अउ उनकर कौनो कदरई नाहीं। अरे दीदी, माफ कइ दिया। अरे दीदी, माफ कइ दिया, अब ना ऐसे होई। आइ गए अकिलिया ठिकाने। मुँह चिकना भतार काटो। हाँ?